चुप्पे चाप ऐसे ही बैठा रहा, ज्यादा बजाय ना तो मार मार ना, ओला कर दे। हे भगवान, क्या जुल्म है। एकदम अघवाए ले है, बेटवा तो भेज दे है दुबई कमाए बिना, 3 साल होइ गया, अबे तक आए नहीं। इनका आज छप्पन भोग ही चाही, कहूँ ई बनाए दे, कहूँ ऊ बनाए दे। बुढ़ौती में ना कुछ ज्यादा ही जीभ लपलपाती है, दुपहता मेहरारू की नाही। ताई छाई ना ती। कौन इन्हें जा दे चूहा मारे वाली दवाई, सुलंठिन गई हैं। बताओ हम का का करी, का का ना करी। कहूँ हियाँ देखा, कहूँ हुआँ देखा। मन तो कहा था सब उठा उठा के ले जाए, बहाए ही दे। आज इनके बेटवा के फोन करत, कहते, "चला आवा, नहीं जो ना हम छोड़ छाड़ के चली जा।" तब बूढ़ा बहुत अच्छी कही रहेगा। मेहरा कहूँ कहे, मेहरा ही करे, कहे तो बुढ़वा बस, चार ठे मेहरारू बुलाई के। टाइम है, ये अभी तक खाना नहीं बना। यार, बुढ़ऊ चश्मा गिर जाता है। यार, साले कितना टाइम हो गया है क्या? ये ठंडी में बटुए जाते हैं भूख के मारे। एक एक बने जाए कहे बाजारे हमको। चली देखी का करती है पतोहिया, इतना टाइम हो गया। चली तो। ये यार, ये तो जिंदगी खतम कइ दे हमार, ऐसे बुढ़ौती गत गया है एकदम। ए, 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 बतैया। आई गए वो हमें। तो सुनबो नहीं करत, हम बोलू नहीं पावत है, तो ठंडी में बटुर गया है एकदम। अरे भैया, का बाटे? मूड़ खोल के खाना बनवती आई है, आई के तू। का करे? कोई शर्म लाज तो है नहीं, झाँके चला आवत है। अरे तुम्हें 1 घंटा से कौआ के लगे बैठा है, बिल्कुल इतना तेल लग गया है कि हम हालत है ऐसे ऐसे करके। खाए खाए के हाथी अस बना बाटे, जब भेज के काम ना बरदावा हमका। अबे कोनो मेहरारू आ गई है ना, तो तन के चले लग गया। अरे, आई तो हमका जिया ही न दे। भगवान, तेरी लीला अपरंपार है। बहुत हरामिन होइ गया है। आवे तो तोका हम बताई थी। देखा था बुढ़ऊ, ढेर भी बोले दिन। ये भगवान, जाने? क्या जुल्म है। एक तो बेटवा भेज दिया 3 साल से हुआ, हमको हगा मुँह बहाया तो बना बना खवाई। तू बस टिकुली झांका हवाया आई के। अरे बजरिए जाए के समन में तो लावे। का का लावे जाता है? हे भगवान, हम लोग को तेरी काम लीला नहीं, नहीं। अपरंपार है। तो का के थक कमी यहाँ आया है, बतावती है। देखत नहीं, माँ खरीद के नहीं दे हाथ। नहीं, आए हाँ, हमसे ज्यादा गोर्राऊ ना, आए हाँ। तो वह नहीं, खोद के ना मुंह दे गए, जाने नहीं, पता ना चली। कह दे भाग गवा कोनो मेहरारू लेके, बुढ़िया लेके। आजे हम फोन लगाई थी बिटवा के लगे यार, तुरंत बुलाए तो काम घरे से बाहर करवाए दे। हम खुदे छोड़ के चली जा तोहार घर दुआर, जा, हम अघाई गए ही तो। अच्छा, खाना जल्दी लेके आओ, कौड़ो के लगा बैठा आई। भूख बहुत तेज लगी है हमरे। जब बन जाए तब लेके आओ। काहे गए हमका छोला भटूरा खाए के है? ऐसे तुरंत मुँह कवर ना, तुरंत बन जाए, जाने? हम नहीं जाने, हमका लेके आवा आज चाहे बस। चलो ठीक है, लाओ तो। 10 मिनट में लेके आओ जल्दी। हाँ, लेके आओ तो का खाना। इतना टाइम हो गया इनको, अभी तक खाना ही नहीं बन पाया, इसका निका बघेरत में है। हट जाओ, सेव का भगेरा लगा। अति कई देहे बा एकदम से, नरक मचाए देहे बा ई बुढ़वा। का हम रुक जा भाई, खाना खवाए, खाना पे लासा है, जाए छा रुकना। रे बनवन पानी लागे का पाके में, ई बुढ़वा हम का देई कि खाई ले। खत्म। का था लहसुन प्याज के छिलके ले जाए देनी का बुढ़ौना के काम दिखावा, चश्मा निकाल धई। कौन पानी मिलाए दे कुछ। ले ले खाए, चबाए खूब बैठ के। जीव का घोर के धई दे। खाई दी था बैठ के। सब खाई, खाई तो है, उसका समय है। 24 घंटा बस खाने दे दे, खाने दे दे। हम बच्ची है, इनका तो खाने खवावत रहे। रुका, हम आज छप्पन भोग इनका खाओ। आएगा मजा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। ले जाते हैं। इतनी देर होइ गई बैठे, खड़े खड़े हमका हालत खराब होइ गई। कहीं बैठ जाए तो हाथ गोड़ कांपत है, काम नहीं करता है, तो ठंडी बहुत लागत है। तो घर में ही रहा, बाजार जाए का टेढ़ ना होई। बतावा, इतनी देर से हम लखत ही। कहाँ कहाँ पतोह आई गए हैं यार। लेकिन ये साला ये साले कहे बियाह ना करत, नहीं, कइ ले। बेटवा भाई भाग गया सार, बुढ़ौती में हमका मारे के पड़ता है, न खाना मिलता है, न पीना टाइम से। ये भगवान, क्या जुल्म है। नहीं, बियाह गए ही हमके यार। तेरे, सुनत यहाँ कि नाय? भूखा जाए तेरे का गए हमका। ई बुढ़ौना से तो एकदम जोर हो गई है टंछरा। सुबेरे से हम इतना साला परेशान हो गए, खाना लखत लखत, अभी तक थाली दिखान नहीं, सामने जूता दिखाता है। बाबू, ए बाबू। का? ले खाना खा। लाओ, तो कम से कम लाओ तो महारानी इतनी देर में। आई चश्मा कैसे लगाए, सही नहीं लागत है, हटाई दे। अरे तुमको कुछ दिखाते ही नहीं है फिर अखिया से। खाना ले धरे ही खाई ले। का कुछ चश्मा निकाल दे, कुछ दिखाते ही नहीं अरे है। यहाँ बा, हथवा यहाँ बा, यहाँ बा। कहाँ? खाई है। ई का बाटे, ई तो का लागत है? का लागत है? तोका ज्यादा लागे लगा है का? अच्छा, का बनाए यहाँ? वो आटे चिप्स छान के दे, ये छोला बनाता है, रुक जा। हमार चश्मा से कुछ दिखात नहीं है, देखब तबे तो खाब। खाए में चश्मा की जरूरत थोड़ी ना, बहुत जरूरत क्या है। ये तो हमका बुढ़ौती मार डाए। खा लिया। देखी तो। जा रे राम। का बा रे? चिप्स तो है बाबू। ई करकरात कहाँ बा? करकरात पे बा, महंगाई के होई। इतनी बदरी कुदरा बा, हम तो करकराते रही का? ई तो हमका पियाज के छिलका जैसे जनाता है का, स्वादवा वैसे लागत है। ई बुढ़ौना देख लेत है का? झूठे हमका बतावत कि चश्मा बिना अरे दिखात है। जवानती में हमहू बहुत दिखात रहन, जानी समझी तोरी के ना यार, जवान में तो कर। आया, जिन दिखाना जाता ही हम बाजार। अब बेटवा बुलाई का तो कम बताई थी तो। कहाँ आ जाता है? लाओ, हमार चश्मा दे, कुछ दिखात ना जाए, गड़िया उड़िया में लग उड़ जाए बहे। देखे, इतनी महंगी गाड़ी खरीदे, ओकर गिराए दिन दे, ए बुआ, बाबा। ये तो हो रहा, अरे ले, अपन चश्मा टीपा। हाँ, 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 अब वही दिखा। आ जौन झिंगुरिया के महतारी का आँखी मारत है ना, आज से अगर ओरहन आए, तो यही कुबरी से तोहार हम तोड़ देब गाँड़। जाने रहा। कौन झिंगुरिया? वो जौन बाटे चकमहिया। अरे तो हम बुढ़ौती में इश्कबाजी न कले का है? माई चली गई ऊपर, आ तू जौन है इश्कबाजी न करत है अबे, हैं? अब तो का आजादी हो गया है ना? हट जा, हट जा। आजादी हो गया है। रुका, फोन करी तो, फोन लाओ, फोन लाओ, फोन लाओ, बताई। हम खरीद के दे का तू फोन, जौन लेके आई तो है। नौकरानी वाला खरीदे है एकदम से। रुका, कौनो लड़के के बुलाई तो फोन लगवाई थी, तुमको बताई थी आज। चुप्पे चाप ऐसे ही बैठा रहा, ज्यादा बाजार में जो मोर मोर ना, ओला पर बया। ये कहानी बताया था, हम आवत है अंदर से। माँ बच्चे जब जाई वही। मोबाइलिया चली, एक चुराए के लाई, फोनवा लगाई लड़के के लगे। मोबाइलिया कहाँ बाटे? तो मार दे है, लागत चली नहीं पावत। मोबाइलिया यहाँ बा, चुपके से चुरा। टूटा, टी, टूटा। हेलो। हेलो, बाबू, नमस्ते। अरे नमस्ते करबा भाई, कुबरी से मारब, कहाँ बाटे बे? अरे यहाँ दुबई भेजिया, यहीं कमाते हैं। जल्दी जल्दी फटाफट आओ तो मेरा हमका एकदम मारे में लग रहे है साली। अब सोचा था इतना दूर आए, 2-3 साल बादे कमाए का आई। जा तू कमाया, हम निपुर गया, तू आया तू। का बोला बाबू? रखा, अब ना बोला। अरे जाए लड़कियां सब बही गया।